हो कौनो गलिया में राजा घूमत हुइहैं। अरे नीक नहीं लागे उनका घरवा के खनवा, घरवा के खनवा हो घरवा के खनवा। नीक नहीं लागे उनका घरवा के खनवा, घरवा के खनवा हो घरवा के खनवा। अरे खात हुइहैं, अरे खात हुइहैं, कौनो होटल में खाना वे खात हुइहैं, कौनो होटल में खाना वे खात हुइहैं। घूमत हुइहैं वे, घूमत हुइहैं, कौनो गलियन मा सजना घूमत हुइहैं। घूमत हुइहैं वे, घूमत हुइहैं, कौनो गलियन में बलमा घूमत हुइहैं। अरे बड़कई भौजी, का गाना भैया की यादी मइहाँ गाए रहिउ है। हम जानित तुमका बहुत दुख है, बहुत गलत काम त करबे भए बड़कई भौजी। अब का बतावा जाए, मन प्रसंग त हमहू का नहीं न कि बहुत गलत काम करिन बड़कई भैया, बहुत। ई भी त ना करे के चाहत रही बड़कई भौजी। अब का करिहा, तुमहिन पंचे गुठला बच्ची होरी आई भई तो अपने नईकी भौजी से मिले आई है, चंपा आई है, चमेली बच्ची आई है, का करे का आई हो तुम पंचे? अपनी नईकी भौजी से मिले आई तो उन्हन के लगे बैठो और उन्हन से बतलाओ। का करिन पइहा तुम पंचे अपने भैया भाई कारा कइहाँ? करिन तो बहुत बड़ी गलती, लेकिन माने के तैयार है। और वी नईका भतार कटनियो हमरी बड़कई जिज्जी के जिंदगी बर्बाद कर दिहिन, जिंदगी। आ ऊपर से दांते उबियाला करती दिन भर, ना तो खाना बनावे के, ना तो बासन चौका से मतलब है, आ ना तो जौन बहार बटोर से मतलब है। काली बड़काऊ कहिन कि तोर बनावा खउबा, तो दुनिया भर का डरामा करे रही, डरामा तुम्हार नईकी भौजाई। तो का भवा नईकी आई तो रुपया नहीं लइके आई बेग खान? अम्मा बताइन फोन पइहाँ कि दो तीन बेग रुपया लइके आई है, तो आई, ऐसा नहीं चली आई है, पूरे घर का खर्चा संभारत। आ तुम का मोटकनो, तुम्हारी तो बियाहिया मइहाँ दानो दहेज पचहड़ तक का नहीं दीन है तुम्हारी अम्मा। तउन हमारी अम्मा बरबराती रही। आ बरात कतनी शानदार लइके गवा रहे हमार भैया। तउन तुम्हारी अम्मा न पचहड़ दिहिनी, आ टुटही साइकिल वह दई दिहिन, न पलंग दिहिनी, आ जउन है न बड़कावा बकसा दिहिनी, आ दियाबो भई तो एक छोट का बकसा दिहिनी। का दिहिनी? नईकी भौजाई आई, कम से कम लछमी लइके आई, लछमी पाँव धरिस जब से घर सुख संपन्न होई गवा है। हमका पंचन का बोलाइस तीनों जनन का वह फोन करिके कुछ दिए खातिन। अब का तुम्हारी तना मोटका? चंपा दीदी, तुमका ई बीत ना बोले के चाहिए। भैया गलत काम करिन तो करिन। हमार तो जौन है कि दिल नहीं गवाही करत कि हम नईका के हाथे का कौनो चीज आ सामान लई। हम खाली जब फोन करके अम्मा बताइनी कि जौन है ऐसा ऐसा बात है, तो हम चली आन बड़कई भौजी के मारे, समझ गए चंपा दीदी? बाकी हम नईका खातिर नहीं आन कि लालच में नईका से सामान लिए। आ जौन गलती करिन तो करिन। आ हम तो माफ ना करबै। आ बड़कई भौजी तुमका अलग काल से कहतू है तो अलग खाना बना, रोटी बना, हम आवा कही तो हमहू कहिया दो चार रोटी, दो चार अपन पूछ लीन करो, हम ना खाबै नईका कइती, बताए देत, आ ना नईका के बनावा खाबै। हमरी भौजी जौनी आही, जौनी आही बेही धरी, ओढ़री आई गई है, ऐसन कऊ आए के बैठी जाई, उनका हम भौजी मानी लेबै भौजी। अच्छा, अच्छा, तो गुठला जाओ ना, तुम चमचागिरी करो जाए अपनी भौजाई के, मोटकी के, जा चमचागिरी करो जाए, ना पइहो ठेंगा, मोटकी कइती रही हो तो जान ली हो, ठेंगा ना पइहो ठेंगा, कम से कम नईकी आई है जब से, बोलाइस है कुछ दई लई, ई का दिया है मोटका, का दिया है? ई दिन भर खुदे गोबर करकट में लागी रहती नौकर की तरह, ई का दिया है? हमार नईकी भौजाई महारानी बन के बढ़िया बैठी है, आ दिए लिए खातिन बोलाई रुपया पैसा दई, अबे कुछ न कुछ चीज बत्त दई, अउ का हुआ इनकी तरह, ई खातिन कही तो गुटका, अबे सुधर जाओ, अबे ब्यार है, अबे नईकी कइती अपे रहो, अब इनकी कइती खाए पिए कौनो जरूरत ही नहीं, जरूरत ही। तो ठीक है, जब फैसला करे के होए कर लियो, हमें पंचे कइती खाए पिए कौनो जरूरत नहीं, और ना तुमका पंचन का हम पूछबे करब। नईका अगर फोन करके बोलाइन तो नईके खवावे पियावे बनावे। देखो नईका हमें पंचे के तरह नौकरी कसा कर लेती। अबे काल बड़काऊ कहिन कि तीनी का जौन है कि रोटी बनाए खवाए दे, हम तोर बनावा खाबे, तो दुनिया भर का नखरा करे रही, तो तुम तीनी जनन कहिया बनाए के खवाए दे, लिलाई दे, देखे अबे, देखे अबे वो न करी कुछु, और रुपया पहिया जौन फूली रहत ना, रुपये पकड़ा दे। और एक ही बात तुमहिन पंचन का नौकर बनाए के राखी कि चलो बनाओ और खवाओ। यस कसा नौकर बनाए के रखी है, नंदा ही नंदा लोग, हम थोड़े बनाए बनाए उनके खवउबे, पैसा रुपया लाई तो का भवा। अरे तुम पंचे सब जने नंद लोग हियाँ बैठी हो का? चलो दुआरी हुआँ जौन है कि बकसा खोले ना, तउन जौन है कि सबका जौन है कि जौन जौन चीज, कहू का झुमकी, कहू का जौन है कि सोने का हार, आ कहू का सोने का कंगन, सबका जौन है कि दई दई चले अपन। नंद लोग आही, आखिर हमको तो कुछ दिया का चाही। ई बताओ पहिले नइका भौजी, ई बताओ हमका, जब से हम पंचे आन ना तो तुम एको गिलास, एको कप चाह बना के दिहो, ना नाश्ता पानी का पूछे, ना चाह का पूछे, जौन पूछे ना मई पुरनकई भौजी पूछिन, पुरनकई, आ जौन है हमारी तुम कौनो भौजी औजी ना हो, ज्यादा भौजी बने के हमारी कोशिश ना करियो। अपन रुपया, अपन हार, अपन कंगन, अपन झुमका अपने पास रखे रहे, ना एक जैसे खाए का जी बा है, जौना कि पेट भरी जाई देखि के सब। अब राम, जब हम पहली बार, आज पहली बार तुमसे मिलन, पहिले दिन आन, आ तुमहिन फोन करके बुलाया, आ तुमहिन ना चाह पूछे, ना नाश्ता पूछे, ना तो पानी का पूछे एक्को लोटिया, आ ना तो खाना का पूछे। हमई अगर तीनी भौजाई ना हुए, छोटका, मंझिला, बड़का भौजाई हमारी, तो हमका पच्चे का पुछवैया नहीं न। आज का तो तुम हार दे दिया, झुमकी दे दिया, आ तुम्हें एहसानन तरे हम पंचे दबी जाई, दबी। आ वही की बादी जौन है काल से तो हमका पच्चे ना तो एको लोटिया पानी पूछिया, आ ना तो खाना पूछिया, खाना। आज यह लीला दिखाई दिया तो काली का का होई? हियाँ हम पंचे रहित रहन, 6-6 महीना बैठी के खाइत रहन, खाइत। आ तुम एक दिन नहीं पूछे अब। ए, बहुत बढ़िया करिन, बहुत बढ़िया गुठला बच्ची, बहुत बढ़िया जवाब दिहिन। का भतार काटी के ही तना जवाब दिए चाही। खाना पीना पूछे कहिया नहीं, अब बतावा तो चला हार लइ लिए चले, झुमका लइ लिए चले, कंगन लइ लिए चले, जैसे यही पेट भर जाई सबका। टकलुआ, ओही का खाना न दे बेचारे टकलुआ, तो जब से आवा, जब से रोआम जुटा, तो दाल भात बनायन तो ओही का दे दीना। अब बाकी बोला के भतीजन का, नंदन का, यहाँ भंजन का बैठाइन, अब खाना पीना से कौनो मतलब नहीं कि नंदन लड़का आई लइके तो ला खाना पीना बनाई दई। और देखा टकलुआ बेचारा हमहिन दीना तो वह खाम जुटा टकलुआ। माई, आउ ले आबै खाना। टकलुआ, चुप्पे खाए लेने भाई ना, धरिया टठिया भरी भात और दाली, बतावता माई आउ ले आबै। इका खाए ले, फिर की बाद आउ ले लिहिसो। यहाँ दहिजरा का पूतू नकल भरे रहता नकल। तुम खड़ी खड़ी हियाँ फुसुर फुसुर रोआ ना नहीं का, चुप्पे निकल जाओ, ना तुम्हारा हमका धन दौलत चाहिए ना कुछ चाहिए। अरे भौजी, गुठली हमार छोटकई बहिनिया, इका जौन है कि इके बातन कहिया त बुरा ना मानिए, बुरा इका बे अकल नहीं ना तनी अकल, कैसे कहबी ते बात करे के चाही, बात ना करे के चाही। और चलो, चलो भौजी जौन है कि तुम्हारे साथ चली तो हमका जौन दिए खोए अपन दिया चले, खाना पीना का का बनाई तो है छोटका मंझिला हो रही, अपन खा लिया बा इसी। अब हमारी दो दी भौजाई हैं, तीन तीन चार चार हैं, तो हम चाहे जैसी खाई। हाँ, धरा तो हम खा लियो ऐसी। जैके कहती आई है, जैके बोलाए से, जैके फोन करे से आई है, जैके कहती गहना जेवर रुपया पैसा मिले, वही कहती खाओ जाए, और वही कहती उनसे बनवाओ जाए। तो जिम्मेदारी कौन नहीं ली है तुम्हार? हमार जौन नंदा है, हमार गुठली है, कम से कम वह न्याय और सही और गलत का फर्क तो वही का पता है। दांते काटती दांते उबे ले आई, बड़ी आई है नंदा बनाए वाली। जाओ ना, जाओ लियो जा रुपया पैसा धन दौलत, ई के भूखा रहत तुम आई ता। आ खाना के बात है तो खाना हम पंचे ना पूछबे। जौन 6-6 महीना बैठ के हियाँ लिलतू रही, खातू रही, बैठा बैठा हम पंचे खवाइत रहन। त्योहारी में 6 महीना पहले से हियाँ चली आवतू रही, चली। अब आए के बैठे, अब हम पंचे अच्छे से तुमका नौकर बन के अब जौन खवाइत रहन ना, अब खवौबे। अब इन्हन से कह दियो, हमें सवती से, इन्हन से कह दियो बनाए के अब खवावे और लिलावे। खाना ना पूछबे हम पंचे, बनाए ना। चलो, चलो छोटका मंझिला खाना निकाले, चलो, चलो, हम पंचे खाई चले, अब बैठे दियो। चलो, गुठला बच्ची तुम चलिए हमें साथे, तुम खाओ हमें साथे। बाकी इनका दुई जन का यहाँ कंगन आ सोने का, जौन है कि हार, वही में यहाँ पेट भर जाए, खाना का करी है खाना? हाँ?